पर ओके बिटिया लग गया। मिजाज एकदम हरियर, सब पियास बस हेराइ जाए। अब देखे ना कोई बिटिया। पागल हा का, जब वो दिन कमो पारे ते मोती देवलिया टूटत रही। हाँ, हाँ, हाँ। आज जैसे मालिकवा पनिया लगे ना, तो ओके बिटिया खिड़किया झाँक धोनकवा सही से लखत रही। तो देख गए बताओ। अरे पूछा ना, हम ऐसे करे हैं, पर वो हंसत भागत चली गई। हंसी है ना? अरे हंसी आए तो जान ला फांसी आए। हंसी तो फांसी। चलो, वो देर में आवे पर देखा। वही ले गया। बस, हाँ। ओकरे हाथ के पानी मिठास है ना? मिठाई है बस। पैसा लेते यार। रस से भारी है एकदम। पैसा लेबे यार। भैया, का के पूरा मुड़वा बेकार कर दे। का भा भैया? अरे माई है, हम कहते हैं, हमको भैया ना कहो। होई गया, होई गया ना? देख लेना, भमाई देखा। हाँ। जा हो, पनिया पी ली, लावा जा। हमको बुला लिया बे, हाँ? नहीं विश्वास। मुँह तक बाहर ससुर आया, ये मिला था। ए मलकिन, ए, तू बहुत बड़ा छिछेड़ा, बहुत बड़ा छिछेड़ा। हमरे सामने एक नंबरवा दे तोरे बिटिया का। आ, का कहता है, तोहर बिटिया हमका देहे से? यह लाइन लगा है। हमका तो का टेंडर देगा ना, हम खुद यार पूरा कई चला जाए। टेंडर बिटिया, टेंडर दे। हम ई सब नहीं जाए, जेका पकड़ी ओका जा, सब हम ना जानब, ठीक? तो हम है। कहाँ गया? का? आ गया का? कहाँ था ही? कहाँ गए रहे? कहाँ जा रहे? कहाँ जा उठने रहे? तनी डेब्बो मान लो तो तेल पेरावे का। तेल? हाँ, हाँ। हमारा मुँह नहीं लगा धोया, अच्छा। वह पीछे नहीं लगा। तू हमसे खुश रहा कि नाई हो, बियाह उआह हुआ कई के? एका धोई लेवा, धई दे। ई कहा तही, उ लेबरवन के लगा फोनवा न लगउबा का? कमवा कब होई? बिट्टी उ आई गई है, खाना पीना मान ला बन गया है, कुछ नाश्ता पानी कर, उनके लगे फोन लगावा है, कमवा तो होई जाए। ओला लगे आवत होई ना का बताए। गोबरवा नहीं टारा का? भगवान ऐसे में से तू हमका अगले जन्म में दे, हम काम करा, कुर्सी पे से बैठी रहा आराम से। तो का बताए? हाँ। पहले फोन लगा दी, पहले मनई आ जा काम करे वाले। हाँ, हाँ, फोन लगा दी। हाँ। गोबरवा टाल ले यार। अब आहे ना टाल। हाँ, मालिक। कस मालिक की का करता? अरे, ये डब्बा धोवत है, ये का? तो आ गया ना? इनका लोग के कही तो कमवा कैले। आ तू तस गोबरवा टार द्या। पहले इनका कमवा दिखाई दी, करत रहे। हाँ, हाँ, दिखाई, दिखाई दे। चला। रहे तो हर जिंदगी झंडी आया यार। जनते रहे, मेहरारू है, उनके थोड़ा हमका नीचे रख। देखा, एका सब ये बराबर करे के आया। एका? हाँ। अरे, ये देखा था पूरा ना, एका सब बराबर है, जौन थोड़ा ओड़ा है, एका पूरा गाड़ी गिरा है। निकाल दे, मैं निकाल, निकाल रख दे। हाँ, निकाल रख। ठीक है। ले, ले, काम शुरू करा ना। ले, कुल्हड़ी पकड़ा। टाइम टाइम से पानी पठावत रहा। हाँ, पानी भेजा दे। ठीक है, हम जाते, जाए फिर, हाँ? हाँ, जा। काम करे, अच्छा? हाँ। का बे? ये काम हो गया। का भगवान झुरवा के लगा? मार तेले यहाँ सुखाई गया। रात पानी में भेजा है, बिजली में है, वो खेत पी ले, तो लेबर लगाए, मारा था। आवत हुई भी भेजत। राम राम। हाँ, आराम से यार। कोई बोले भैया, तो एक बात बताई। हाँ। देर में आवा है। पनिया भी हाँ। देर में पर ओके बिटिया। मिजाज एकदम हरियर, सब पियास बस हेराइ जाई। अच्छा, तय वो कब देखे ओकर बिटिया? पागल हा का, जब वो दिन कमो पारे ते मोकी देवलिया टूटत रही। हाँ, हाँ, हाँ। आज जैसे मालिकवा पनिया लगे ना, तो हाँ। ओकर बिटिया खिड़किया झाँक रही, धोन को। तो देख गए बताओ। अरे पूछा ना, हम ऐसे करे हैं, पर वो हंसत भागत चली गई। हंसी है ना? अरे हंसी आए तो जान लो फांसी आए। हंसीन तो फांसीन, उ सरवा बहुत देर में आवे पर देखा। उहे ले गया। बस, हाँ। ओकरे हाथ के पानी मिठास है ना? मिठाई है भाई। पैसवा ना लेते यार। रस से भरी है। पैसवा ना ले। हाँ। ज्यादा खुशी ना हुआ, जानता है ना, तो भाभी लगे। कस बे, ऐसे करबे का लाइन हम देई, सर तू हमका भाभी दे, भाभी बनावत बाट्या। अंगूरी हम ही दिखाए तो काम के लिए आई है। तो अंगूरी दिखाए तो पटरिया है तो हम ना। पहले चक्कर चलता है। पहले का कुआ चलत रहन तो हाय। नहीं, दे वो तप तो ही मुँहे पे। के ऐसे कौन नहीं भागी तो मैं। ए, ऐसे भागने से, जानता है ना? ओमे आधा आधा हिस्सा। ऊपर के तो नीचे घाम। ए, इस सिस्टम में नीचे घमा, ऊपर के तोहार रही। हमका कुब्बा ले ले हो, का करब? कुब्बा। ऐसे सफा, अब ऐसे सीधा भाई। हाथ जब होई तो जगह चाहिए। ए बे, अब ऐसे का बात कर। इधर देखी, मोली में देख के भैया बोले वाली में। टाइम ज्यादा हो गया, भूख लाग गया, ये खाए का है। थक गए भाई एकदम। अरे बाप रे, 2:30 बज गया, हम जाते हैं। दो या तीन में। ससुर, एक लोटा पानी नहीं पड़े। हमरे उंघाई लागत है। हाँ? हमरे उंघाई लागत है। पन्नक के यहाँ नहीं लावे क्या? नंबर 16 में बैठा। क्या बताएं? ये घरे में आए हुए। आवत यह बा झुलाती बिया सिखिया भाई। के बे? दारू रुपया ही का? कहाँ? या सामने देख। तो का लाल लाल साड़ी दो गजब। मतलब हमारे पास बहुत लात है। हम भूल गया, तुम ले आई भी आई। ये भाई तो कन्नी के गुटखा ले होता। हम ना भैया, हम कहूँ ना जाबा भाई। भूख प्यास सब हिराई गया, आवत क्या है? मुँह तो ये पेशाब का ही है। हम न पेशाब उसाब कुल नहीं, जब हमरे मुँह धोए नहीं। अच्छा, मुँह धोए ले। नहीं। चुप, चुप, चुप। भैया, का के पूरा मुड़वा ये कार कर दे। का भा भैया? अरे माई, ये बात है, भाई का ना कहो। भैया, भैया ना, देख ना, भमा देखा। हाँ। जा हो, पनिया पी ली, लावा जा। ले, ले, ले। आते, यहाँ आओ। हाँ भैया, बोलो। का ई का बा? समकारत का? अरे नंबर लगे, टाइम है, तनी फोन लगावा कर। हम कुंवार थोड़ी ना, शादीशुदा ही। तो यही तो शादी से फायदा है, लाइसेंस बनना कोई दिक्कत नहीं, साले तू टेंशन नहीं। चाहे जहाँ जाओ, चाहे जहाँ मुँह मारो। मन तो हमरो करत है ले ले कि हमारा आदमी तो बाहर गए, उनका टाइम ही नहीं मिलते। पर अब वही एक ही हो कि वही कोनो मनई अगर देख जाई तो। हाँ भैया, बोला। लेबू? दे दिया। ओह यार, यार ये कितनी औसम है यार। टाइम पास करे खातिर अच्छा है। जानती है ना, हाँ, प्यार, बोलो ना। प्यार को जिसको बीमारी लगती है, दो बच्चों की माँ भी कुंवारी की। साले तू कुंवार तो है ही, कहबे तो। ये चूड़ी किने गया, मतलब, ये वाले के दौड़ा पड़ा था। अच्छा, ठीक है, हम चले भैया। हाँ, जा। तो सुबह तो पीबे ना पानी वानी। नहीं, ठीक है। ठीक है, जाते हैं। हाँ, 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 जी, हाँ, हाँ, उठिए। अरे हम यार। कहे टीवी आया, चप्पल सुंघाई दी। कहाँ गए बे आइटमवा? फिर गलत हुआ तो फिर काट डाला, भाई, फिर काट डाला। कुछ करे तो नहीं बेटा ही। हाँ। जाई दे। होई गवा। अब का? का का करे बे? आधा करे, आधा तो कर लिया है। हम कुछ नहीं जाए, हम अउ के चाही बस, ठीक है ना? 5 नंबर तू लिख ला, 5 नंबर हम लिख ले। और गिरा हो भाई, वो के देबे, ओकरे अम्मा के दे दी जाएगी। हम कुछ नहीं, पाँच अक्षर वाला नंबर तू ले, पाँच अक्षर काम में ले भाई, कबो हम बतिया ले, कबो तू बतिया ले। चल, चल, लबर, लबर, चल, चल, लबर बोला, जान था, चल, काम कर। तू खूब मारता ना? हाँ। हम मालकिन से बता देता रही, बांस ना बाजी बांसुरी, ना खाब ना खाए दे। अरे पागल है का? अबे धमात लंगोटिया यार है, तो का हम, तू नाग रहा जब मुंह से छुल्लू चड्ढी में। हाँ, तू हमार पकड़ के खड़ा कराई मुतावत रहा ना, हम जानत ही तू। नाही बे, तो का हम चड्ढी पहनावत रहे। हाँ, सात दिन साथे रख के दो, साथे ले आए आओ। ले आए आया फिर? हाँ, ले आए आओ। हाँ, तब तो ठीक है, नहीं बताए थे मालिक और मालकिन नहीं होते। वो है, कहीं का करे, चल। हाँ, चला। ले, चल को पकड़, चल, भाग। चल। कहाँ थे बे? हाँ। हम मुड़ के आवत हैं। जा पर जल्दी आम। बहुत देर हो गई, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, यार। तो की राम हो जानते, पटरी आई गई है, मंसूरी शुरू हो गया। अरे राम रे, ई ससुर मूतई गवा, हागई तो नहीं लाग बा। 15 मिनट से ज्यादा हो गई, मूतई लाग बा। इतनी देर एका मूतई में लागा था। भगवान हो, हमार बिटिया कबई के आई है, ई जवन दूरी बेटहना आए है काम करे, इन्हने के चाल चरित्र हमका अच्छा नहीं लागत है, लगत है छुछेड़ा। देखी कुछ मालक देखा दे, कुछ काम से गड़बड़ करत है। ना हो, ई झलहतिया में का करे, अंदरवा घुसी बे देवलिया गिरी फंसा जाई, तो करत नहीं आए ना। से तुम्हें मैंने देखा सनम, मेरी आँखों में तुम, मेरी नींदों में तुम। अरे कहाँ कलाई ने का ऐंठल बर्रत है? अरे, का मैं ही अम्मी आई जही ना, तो तोको बल भी मरी हूँ। अम्मी सम्मी के यहाँ पानी लग गई है बिटिया हमार। हाँ। बहिया छोड़ दा बलम, भोर हो गइल बा, न त अम्मा यही त खूबई लती यही तो। का रे? यही का होत है? आ? का बा अम्मा? तोहरे दीदा में डर नहीं लागत कि देवाल गिरावे बरे घर दुआर बोलवा ही खल के भारा निपुरी नहीं जा। तू चला। चला आ गवा। चला, हाँ, आवा, हियाँ आवा। कौन चोरी करे घर? चोरी नहीं, तू ही बतावा। हाँ, सही। हियाँ काम करई आई है, हाँ। कि हमरे बिटिया का हाथ पकड़ई आई है? हाथ नहीं पकड़त रहे, वह माटी नहीं पहुँच पावत रहे। हाँ, माटी ओकर तोहरे औकात, हमरे बिटिया बोल रही तू। अरे मोरे राम हो, बड़ा आवाज है ससुर, कहूँ लाठी डंडा चलाए बा का? अरे भगवान रे, बताई। तो हियाँ काम करई आई है, हमरे बिटिया छेड़ई आई है। पहली बार रेरी है ना हमारा, जब नंबर दी ना, नंबर ली, अब तोहरे घरे काम करके ना दोपहरिया में आओ। ई बताओ रे, तोर दमदवा शिक्षा नहीं भरत का, हियाँ के लुकुर लुकुर करती है। ए अम्मा, तू उल्टा सीधा हमका बोलबे ना करा। इतना दिन घर में बैठी रहे, हम कुछ करे का? कौन को नंबर लीन का? अब वही नहीं पानी के लेके आओ, लसी गए। लसा? हाँ। लसा। तो। देखो, उल्टा सीधा बोलत बा। हाँ, तू और बोले माई एक बात बताई, तू बेफालतू तो बात करा जी। हमार लड़के निके बात हमारी समझाऊ। तो लाई जाए घरे दुआरे। आज के बाद हमरे खेत काम करे लायक नहीं, आज के बाद आया जी कब्बो ही। हमार हिसाब कर दे। जा कुछ ना करब। ए, काय का हिसाब, हाँ? इतने बदनामी सहाते हिसाब ही ना करे। जाओ। जा, पैसा के नाम ना ले। का? अरे मालकिन, का बा, कहाँ लाठी डंडा चला इतना? लाठी डंडा नाही भैया, जनी छुछेड़वा आए बा। ई हमरे बिटिया के लेके छेड़खानी करत रहा है। का बे? हाँ। अकेले अकेले फान जीते? अरे फाने जात रहे, पहुँच गया ही। तो बुलाई। तो बुलाई ले बे, हाँ? नहीं विश्वास। मुँह तो ही बाहर ससुर आया, ये मिला था। ए मालकिन, ए। हाँ। ई बहुत बड़ा छिछेड़ा बा, बहुत बड़ा छिछेड़ा। हमरे सामने एक नंबरवा देस तोरे बिटिया का। आ, का कहत है? ये हमका ये लाइन लगाया गो पीछे, लाइन हमका तो का टेंडर देख रहा, हम खुदे आज पूरा कैसे चला जाए। टेंडर बिटिया, टेंडर देख। हम ई सब नहीं जाए, जेका पकड़ी ओका जा, सब हम ना जानब, ठीक? तो हम है, हमरे साथ बहुत आए ना, वो निगाह में गा रही है, वो साथ। ए अम्मा, ए अम्मा, एक चीज कही? हाँ, बताओ। ये नंबरवा नहीं देने, ये नहीं दे। हाँ, देखे, हाँ। अपने हाथे नहीं देने लिखे। साले तू। ए, ए, मारब ना जाऊं, झुलनी लटकत के ना टूट के गिर पड़ी। ए, देख, हर कटा दिया। कितना कर दे? मारब ही, फाड़ के। एक बात बताई, बगल होता है। का? ए, तो नहन दोनों यहाँ खिसकत जा। हाँ, खिसकत। आ इहे जब आज छिनराई करे, पैसा कौड़ी एक रुपया ना देब। जौन कर देबे, यहाँ के हमरे साथे कइला जा। जाए के होला काम लिखाई दे, ए, अम्मा, ए, अम्मा, तू देबू का? का? मतलब वो जौन से जौन करे पगली नहीं का एकदम से तू? जाऊँ कराई बनी तोरे साथे करा। हम इनका नाही कहा था, हम ई कहा था पैसा ना देब, जौन करे सब कई ले। हम बहुत पुलिस थाना जौन करा तो बिटिया साथ झूठा इल्जाम लगा, छिनारा बा इतना बा। भैया बताओ जी, गाँव में इतना नाम ऐसा बा। ठीक है ना, हमार बेइज्जती ना कराओ। तोहन के हम पैसा दई देब, बहिन आवे, उनसे बताई के। और ओकरे बाद आज के बाद अगर तोहन के बोलाए न काम करे, जीवन हमारे दरवाजे ना आया। नहीं, नहीं, भाग गया आप। वैसे करबे। कह दे हे मुर्ख, चल, मत, ये बेकार, ये जा रही, भाग सब, भाग सब। चुम्मा दे आवत रही। हाँ? पैसा बराबर करे। तो चला जाए बस, जा भाग नहीं। हमरा दरवाजा से तोहन ना आवत, जा, जा, जा। पैसे पहुँचवा दे। हाँ, हाँ, जा पहुँचा दे, भाग यहाँ से। रानी गाड़ू हरा।